जब ताई मोटर गड़त नहीं आता, जिम्मेदारी है, काका। हत्था निकलवा। हत्थो नहीं निकलवा का। पानी भौजी के बाल्टी भर भर लाइ दे। नहाए क होए, खाए क होए, कपड़ा धोए क होए, पिए क होए, यहाँ ताई लड़का शौचालय हो, पानी लाए क दे। वही यहाँ, एबरे हम समाज सेवक पक्का ही जान ले। फरुआ अगर चले, फरुआ चले, हमरे ऊपर चले, नहीं ना चले, हमका जान ले, विश्वास करा तू। भैया मंगल हा। अरे हाँ काकी, आओ बैठा, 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 बैठा। बैठा तही बेटवा। और काकी कैसे आऊ? अरे बेटवा, ऐसे कुछ काम रहा नहीं बरे आए तोहरे लगे। चला ठीक है, कौनो बात नहीं, अब मनई कामे उमे से आई जाए, और केकरे समय बा भाई, हाँ। फालतू घूमे उमे का। चला, और सब ठीक ठाक तो बा घरे? सब ठीक ठाक है, कहत है बेटवा। हाँ, बतावा। प्रधानी लड़कवा लड़त है, कुछ मदद करते बेटवा। अच्छा, हाँ, प्रधानिया सुने रहे कि लड़त जाता है। कुछ मदद करा बेटवा, हाथ अब बिल्कुल, अब मदद का करे जाए, मान ला दो चार वोट हमरे घरे मा दीन जाए भाई, अब ऐसे ज्यादा मदद और का करी? वोटवा तो देबे करबे, कुछ पैसा कौड़ी के मदद करते हैं। पैसा कौड़ी के? हाँ बेटवा, हाथ जोड़त है मोर भैया, बिना पैसा कौड़ी देहे कहाँ प्रधानी करत, कुछ मदद करा बेटवा। चला ठीक है काकी, देखा वहाँ बात यह है, तो जौन होए 100, 200, 400, 500 देब। 100-200 नाही बेटवा, कौनो भीख मांगत है बेटवा, 100-200 में प्रधानी होत है, पागल बना। कितना ले? अरे बेटवा, 40-50, 10-20 हजार। हजार? हाँ का बेटवा? हाँ, तो हमरे पैसवा पूरा प्रधानी लड़वैया का? बेटवा, तनी के पैसा लागत है, कहे ऐसे ऐसे ले ली दो चार घर बेटवा। अब लड़का यार लड़त है, लड़ जाए बेटवा, जान थोड़ा जीत जाए। तो चला ठीक। मुँह जोर होए। ठीक है काकी, देखा फिर तोहार बात यह है, अब कहा दिया है तो हम तोहरे मुँह से पैसा दे देत ही। चला ठीक। 20,000 तोका दे देते, हो जाए काम। हाँ, दे दे बेटा। 20,000 तोका भाई निकलवा के 1 घंटा में लाके दे देते ही, लेकिन जौन तोहार लड़किया बा, जौन लड़त है प्रधानी, ये तो एकरे कटी अंगुरी मूते लाने नाने बस का जान ले। लड़किया लावा एहन बेटवा। मेन चीज उनका भाई जौन दे दे भुलाई जाते ना, बात तोहार है कि हम तोका दे देते ही। दे दे बेटवा, लड़किया एहन भुला का दे। चला ठीक है, हम जाते हैं, घंटा में निकलवा के लाके 20,000 तोका दे देते हैं। और एक चीज जान ले, प्रधानी जीते के बाद ओकरे भियान में पैसा चाहिए। अरे ना भियान में हो सके, 4-6 दिन, महीना। देखा, इतना टाइम न ले, काकी देखा सब भुलाई जाते हैं। हम तोहरे मुँह देते हैं, चला ठीक है। वो भुला गए, हम ना भुला देते। चला ठीक है, हम 2 दिन बाद, 3 दिन बाद आउब भाई। चला ठीक। और जुगाड़ है, जीते रहबे करबू, मार पैसे उनके बलबलाने रहे, देते ना है का? आए जीत जइहें बेटवा, तोहार सब एक आशीर्वाद रहे, तब तो पैसवा कहाँ जाए, पैसवा तो रहबे करे। चला, हमार जौन है, दो चार ठी ऊँटो देब और 20,000 तोका देब। चला ठीक है काकी, यहाँ जाए, हमार देखा दिया कुल काम, कामे के पैसा उधार बा, वह हम हिसाब करते ही बैठ के। बुलाया जी, बच्चा देहा पैसा। ना, ना, जाए, घंटा में लावत है। हाँ, अभी। तकातक निकरत ही लाइत तोका दीत है। माई, माई हो। का भैया? कहा तो है, कुछ पैसवा वैसवा के व्यवस्था भा कि नाहीं? अरे व्यवस्था तो करत ही, अब ले आए ही, थोड़ बहुत पाए ही, 20-20 हजार मंगल खिया पाए है, और ओकरे लमकी खिया से 30-20 हजार रुपया पाए है। और मुला बेटवा सब देहे यहाँ कि ये कहेन कि देखत दई तो देत ही तोहरे मुँहे से, और चुनाव मतलब जीत जाए तो हमार पैसा वापस कर देहा। माई, प्रधनिया जहाँ जीते, ओकरे भियाने में हम सबके पैसवा एकदम जात हुआ दे देबे, बल्कि 2-4 हजार और लगाए के दे दे, लेकिन एक दाँव प्रधनिया हम जीत जाए बस। जीत जाबे बेटवा, अब राम करे कि हे भगवान जीत जा, मोहे चंदन लागे, और दे देहा बेटवा, जानत हवा। हम कहेन तोहरे मुँहे से हम दे देत ही, लड़किया उकरा बाटे, और कह दे जीत जाइए तो हमार पैसा दे दे। एका बारे चिंता माई जिन करा। पैसा बारे, पैसा जहाँ जहाँ से ले आया है, सब के एक एक पाई पैसा हम चुकाए दे। हाँ बेटवा, दे दे, हाँ, पैसा। हाँ। हाँ। बल्कि 2-4-5 हजार रुपया हम ज्यादा दे दे। चला ठीक है, हाँ। दे दे, हाँ। तो पैसवा जौन मिला है माई, हाँ। ओका हमका दे दे। अबहीं? अरे और का? समवा कहीं अबहीं निकरब तो बिना खियाए पियाए माई के वोट देते ना है। चला ठीक है, हम ले आवत हैं, दे दे। अब जब जब देखत हँ, अब प्रधान आवत हँ, लड़त हँ। अब आवा प्रधान, अब हुआँ बैठ गए। अरे ला प्रधान चाहिए पियावा। अब तो कहीं है अब। हैं? बिना खाए पिए कहाँ वोट दे? ओकरे बाद कहीं प्रधान सिसिया गोसवा कहाँ से आए? ले भाई जा, खा पिए, लेकिन ओटवा देहा। चला ठीक है बेटवा, सबके खियावे पियावे परत माई, तब वोट देत हैं। चला ले आवत ही। हाँ, हाँ, हमका जाए के पैसा दे दे, हम जाए, चला जाई। चलो ठीक है, जात ही ले। हाँ, जा लेवा। देखा काका, तू घबरा ना प्रधानी के लिए। चुनाव तू लड़ा, हमार बाप 10 साल प्रधानी करे है, लेकिन तब के प्रधानी में, अब के प्रधानी में बहुत बड़ा फर्क आ गया है। हाँ, ये तो सही है। पहले खर्चा नहीं होत रहन, व्यवहार से चुनाव जीता जात रहन है। बात सही है। अब पैसा नहीं मिलत रहन। पहले आदमी काम देखत रहन, लेकिन आज के समय में का है पता है? पैसा है, तू हर चीज हासिल कर सकत है। हाँ, बात तो सही कहा था। समझे ना? अब तू घबराया जिन। देखा, हमरे इतना ज्यादा पैसा है ना। अरे यार काका, हम कहते पैसा नहीं है, प्रॉपर्टी तो है। आजा बाबा बनाया, जो बगिया बड़ा बड़ा रखा है, 1 लाख के महुआ बेचे है तू यार, कहाँ धरे तू? 1 लाख के तो बात तो सही कहा था, प्रॉपर्टी तो बनाए ना। हमें बहुत पहली बार वोटवा पड़ा है, देखा भाई, जिताए देना है। तू भैया टेंशन न ले, टेंशन न ले, हमका इतना अनुभव है, जान ले, हमार बाप जब चुनाव वोट मांगे जात रहन है, हम नारा पकड़े पकड़े वोट मांगत रहे घरे घरे। अच्छा। और का? भले मांगत रहे, लेकिन एको बार जीते ना यार। मानब्या ना काका। हाँ, हाँ। जब भौजी हरे हमरे बाप ओटवा मांगे ना, अच्छा। हम कुछ नहीं पावत रहे, लोगों में घुसुर जात रहे। अच्छा। और का? अच्छा, ओकरे बाद ओटवा दे देत रहे। हाँ। अरे गोड़वा में जाइए, चुटकी उटकी निकाली, दई दे, कहा था बेटा ना बड़ा चंठा है। अच्छा। काका तोका वोट एक ठे दे। हाँ, ई चीज का हमका। अच्छा, अच्छा। मेहरारू का चुनाव में वोट कैसे मांगा जा, तू हमसे सीखा। अच्छा, एकर सब तजुर्बा तोका मालूम है? पूरा मालूम है, खाली लड़ित ना। बाबू हो, ऐसे पता लग रहा है कि पहले चुराए रहे हैं। अरे काका, अरे हाँ, हो जा, जानता, जानता, आदत, बस आदत खराब हो गया भैया, यही बेर हम चुनाव नहीं लड़ी। लेकिन हाँ, सीना ठोक के कहा दी, तू लड़ा, जितावे गारंटी हमार जाते। हाँ, तो देखा, पहले बारे में हम चुनाव लड़त है और तोहार बाप रहा, मान ला, प्रधानी लड़े यहाँ, तोका सब मालूम है। देखा, ठेकाइन का है। हाँ। जनता आज के काम देखत है। हाँ। ठीक है? हाँ। पैसा देखत है। हाँ। कुछ बात व्यवहार नहीं देखा। हाँ, बात सही कहा। पैसा फेंका, चुनाव जीता, हाथ में तोरे है। अब एकरे आगे हम बोलम ना। चलो, ठीक है। हम तो पूरा साथ देते हैं ना, दिक्कत कहीं लेता है। चलो, ठीक है, साथ देता, पूरा लड़ब। चुनाव हरबे, गारंटी हमारे है। पैसा हम वापस दे, हम भरबे भाई, भरबे। चुनाव हरबे। हाँ, तो गारंटी हमारे है। अरे, तो केथा गारंटिया लेता है जब हारब? जितावे का, पहला नंबर सुना, हारे वाला शंका पहला मन में ना ला, ठीक है? हाँ। हाँ, एक शंका निकाल दे, हारबे। निकाल दे। पैसा लगावा डबल, 4 गुना, 10 गुना पहुँच गया। डबल नहीं, तिबल लगाए दे, एक आध बीघा बगिया बेच डाल। बस, चुनाव तोरे हाथे में, तू दिक्कत ना लिया। लेकिन हमका जीते के चाही प्रधान। जीतबे तू, दावा के साथ कभी जीतबे भाई। हाँ, तो बस ठीक है। प्रधानी पैसा बहुत है, आज समय में बहुत बजट मिलता है। हाँ। और का? तू चला। अरे, तो बजट आए ना, तो वैसे चला, हम वोट हम मांगा, हम जिताऊ, चला। चमका दे। चला। चला। अरे राम, राम, राम। ए, ए, ए। अरे भैया, अरे, ए, ए, भौजी, भौजी, थोड़ा, थोड़ा बताइए, हाँ? के है भैया, बताओ बे कुछ। अरे राम के मर्जी, भौजी, तू हमरे गाँव मेहरारू होय के तू एका हत्था चलावत है, हाँ? अरे भैया, हत्था हम न चलाओ तो का भाई दूसर के चलाए? शर्म नहीं लागत है चुनाव लड़त? भौजी, कै हाथ पावर लागे हो? मोटर, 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 मोटर बताओ, मोटर। एक हाथ पावर। यार, एक हाथ पावर तो हमार बेटौना मूत देत है यार, फर्जी 5 हाथ। हाँ, 5 हाथ पावर का। देखा, खेत कितना है? खेतों सींचत हूँ? खेत सींची। हाँ, 5 हाथ पावर चल जी। हाँ, 5 हाथ। चला, चला, ठीक है। भौजी। कहाँ से? जब मोटर में हो तो सींची। अरे भौजी, टेंशन खतम, तहार टेंशन खतम होइ गया। ये टेंशन खतम, हम सबे तो आवा ही। अरे भैया, हम तो सोचत रहे कि वो माँ भगवान बन जाए, अरे लेकिन बस, अब देखा, ये प्रधानी तो जीत गए, एमा लगवा दे। तुरंत, अरे पहले लागी भाई चुनाव। हाँ। भौजी हो। एक दिन पहले लगवा दे। एक दिन आए। पहले तो ना कूदे लागा। यार तू चुप रहा। हाँ, चुप है। चुप रहा, फर्जी ना बोला। भौजी हो, तोका एक चीज ध्यान देला, हमरे रहते हुए, हमरे प्रधान जी के रहते हुए तोका हत्था पकड़े के नौबत ना आए। तू चलावे? अरे यार। जब मोटरिया लाग गए, हथवा चलावे के जरूरत ही नहीं पड़े। काका, इनका समझा ला, नहीं जौन बना है वो बिगड़ गया। हमका जैसे बोलत है, वैसे बनावे द्या। अच्छा, अच्छा। हाँ। ए, अच्छा, हम ही कहत ही। हाँ, हाँ। बताया ना के ही भैया कहाँ से आए? अरे भौजी, कैसे चिन्हबू? हाँ। अबे नहीं चिन्हत या 4 दिन बाद चलत रस्ता है बोलबू। हाँ। भैया आवत हनी, खटिया बिछा है। हाँ, प्रधान पनिया पी लिया। पनिया पी लिया। अच्छा, अच्छा। प्रधानी लड़त है का? हाँ, हाँ भौजी, प्रधानी हम ना लड़ब। ए प्रधान जी। नहीं, हमारी लड़त है प्रधानिया। नहीं लड़त। अच्छा, अच्छा, तबे कही काहे इतना मस्का लगावत है। बताई? तोहरी के नाना बहुत जने हैं। नहीं, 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 सब तो भाई वादा कइ जात है ना हम, लेकिन काम कइ के जाबे तब फिर। पहले। हाँ, पहले काम करब तब वोट दू, नहीं ना दू। ना दू। हाँ, तो इस तरह है तब तो ठीक है। चुनाव हम अपने दम पर लड़वत है ये प्रधान जी, पता है? जिंदगी में आते हैं, बेशक मेहरारू न लड़ पाएन, लेकिन प्रधानी इनका हम लड़ाए के गारंटी है, सीना ठोंक के कहते, तू हमरे कहते वोट दे भौजी बस। ठीक है, हाँ। बहुत जने कहेन, सबका दे के देख, सबका दे के देख ली, नहीं तो दे दे। देखा, ई पर्सनल बात, अगर हमका देखो, थोड़ा बाद में बात करो, ठीक है? अरे, हमार कहे के मतलब ई सब वोटवा दे के देख ली। अच्छा, अच्छा, हम समझ गए। दे के देख लेबे, एक साल कौन हुआ? चुनाव निशान अबकी देखा, तोका देखा, वोट है। वोट है निशान? जा, अरे, मतलब, अरे, वोट देख, वोट देख, वोट कहाँ? सब बेकार कर देबे। का करी मंगल सरवा, इतना सारे हरामी रहते हैं, हमका पिया दें सारे, में होशे हवास नहीं है। ओंठ निकलता, ओंठ निकलता है सारे। तीन पी ले हो तो एक शीशी और तो सही हो जाए। अगर तू इस तरह ओंठ मतलब, सुना, ओंठ दे कहा तो का, मतलब निशानवा खटिया या ओंठ दे का निकल गया भौजी, जान के। अच्छा, अच्छा। हम आदत जानते हैं, लपर झपर वाला हुआ। लेकिन ऐसे आदत रहे भैया तो का के दे? भौजी, भौजी हो, देख बात जिन करा दे वाले बहुत जने राजी हैं, लेकिन देखा तू ना दे कोनो एक अलग बात है, लेकिन ओटवा दे तू अबकी। हाँ। प्रधान जी भाई मौका दे इनका, देखा बुढ़ापे में मौका दे। हमका जितावा। एक दाईं जितावा। देखा काका, तहार बात यह है, हम कहत हई, हम जैसे सब का दीन ही हर साल, हाँ। वैसे अबकी तुहू क ओटवा देबै, लेकिन जैसे सब कहि के गहा, ऐसे तुहू कहि देता। ना, ना, बिल्कुल न कहा। हाँ। हाँ, काम होए बराबर होए। ठीक है। हाँ, का बा भैया? जितावा। कुछ कहा जात रहा का? कहाँ रिसिया अपना? नाही, बतावा। भाइयों के दे, सबक दे, मतलब हम तो कभो नहीं पाए, का मतलब है? अरे तू पागल है का? तुम्हें बतिये मतलबो नहीं समझते। जैसे 5 साल में एक दा प्रधानी लड़त हैं सब। अच्छा, ओटवा का? ओटवा का। हमारा दिमाग उल्टा जा का, का बताया? कहानी कैसे बोलते हैं? नहीं, नहीं, बोले तो अच्छा बोलता है। अच्छा। लेकिन हम तर्क बहुत जल्दी निकाल ली, पता नहीं क्या, अब यही बारे हम चुनाव नहीं लड़े, बाप बेशक प्रधानी हमारा सब कहबे आज तक का वोट देते चली आए, देते चली आए, लेकिन केहू कौनो हमार विकास करे ना, ना हमरे घरे। विकास अबकी पहात, हाँ, विकास पहिले होए, वोट बाद। ठीक है, इहो देख ली थी, ना हमरे लैटरिन बा, सुना, ना हमरे तू जौन जौन कमी है, सब लिखावा, सब लिखावा। चला। अबे अब तक का चला, नाम बोला, बोला का? सास ससुर के नाम कॉलोनी होबे ना भाई। तोका सास ससुर चाही, सास ससुर चाही, वो मिल जाए। सास ससुर ना चाही। अच्छा, मिल जाए। सास ससुर के कबो कॉलोनी ना चाही। कॉलोनी चाही। हाँ, सास ससुर ना चाही। मिलू जाए, सासो ससुर मिली है। कहाँ देबे? अच्छा। अनाथ आश्रम उठा लो ना। अच्छा। हुआँ फ्री खाना कम कम बना के तू पुण्य कमाबो। नहीं, ठीक है, ठीक है, हाँ, जोड़ते हैं। चला। सास ससुर ना चाही। चला, होइ गया मोटर। एक सास ससुर हमरे बहुत हैं। चला, मोटर होइ गया। मोटर होइ गया। हाँ, और? और कॉलोनी होइ गया। कॉलोनी होइ गया। लैटरिन होइ गया। हाँ, हाँ, लैटरिन होइ गया। लैटरिन होइ गया। और भैया, हमरे दुआरे तक खड़ंजा बनवा। खड़ंजा? बहुत पक्का जी, कच्चा? नहीं, इंटरलॉकिंग करा। इंटरलॉकिंग। हाँ। ना, ना, का ईंटा बिछौबे यार, मैं बाहरी और ये खरहरा घिस जाए साला, झाड़ू बार बार खरीदे पड़े। हाँ। इनका एक नंबर के उ वाला बढ़िया, थोड़ा टाइल टाइप के। अच्छा, अच्छा। हाँ। आरसीसी करा थोड़ा खर्चा और मैनेज कर लीजिए, भौजी हैं। अच्छा, अच्छा। ठीक है, चला। बहुत अच्छा। बरसात में बहुत नरक और का चाहिए? और का चाहिए? और हमारे ऐसे चाहिए तो हमें जान था राशन कार्ड ना है ना। राशन कार्ड तो का बटे, ई सब तो मामूली चीज है। चला राशन, पहले बना हाँ, पहले बन दीजिए। जो प्रधान रहन पिछली बार को बने केन कटवाइ दिहन। बताओ, इतना ईर्षा, कहेन हमका वोटा ही ना दिहे हा तू। लेकिन हमारा सबके उ नियम दूसर है, पहले काम, ओकरे बाद। हाँ। तब तो तू पक्का जीत गया काका। पक्का ना भौजी। हाँ। जिता दे भौजी, जीती है प्रधान जी, और सेवा में कौनो कमी ना पाऊँ। एक बात बताई भैया, हमरे घरे का जौन दू चार 10 वोट है, हम तोका पूरा जान ला एकदम पक्का है, कन्फर्म है, 100% में 100% हम वोट तोका देवाऊ, लेकिन हमार काम कइ देबे तबे वोट देब। भौजी, तहार काम पूरा जान। जितना काम तू लिखे हा, अगर एमे से एक्कौ काम हमार पहले कइ देता है, तो हम अपने पूरा कइ देख नहीं रहा, कमवा होइ गया है। होइ गया। जान ले, होइ गया। होइ गया। अबे, ऐसे जान ली कैसे? हाँ। जब तक हमार काम ना होए, अबे तो हमका यहाँ देखा नलका चला। ना, अरे, देखा, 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 ई हमका बर्दाश्त नहीं है। अगर भौजी तू हत्था चलाओ, जान ला बर्दाश्त नहीं है, हम आपन खोपड़ी फोड़ लेबे हत्था में, बता देते हैं। खोपड़ी जिन फोड़ा। हत्या कइ देब आपन हम ही। सुना, अब वही बाटे, तोरा सामने चलावत ही हत्था। ना, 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 चलाओ ना, ए, सुना। हाँ। जब ताई मोटर गड़त नहीं आता, जिम्मेदारी है, काका। हत्था निकलवा दे। हत्थो नहीं निकलवा। हाँ। पानी भौजी के बाल्टी भर भर लाइ दे। नहाए खोए, खाए खोए, कपड़ा धोए खोए, पिए खोए, यहाँ ताई लड़का शौचालय खोए, पानी लाए तू दे। अरे, तो कई घरे भाई भर जान थो पानिये पहुँचे। जाए घर परे, एका साबित करे का है, ऐसा प्रधान जिंदगी में कभू बना नहीं। देखा, काम पहले करे। देखा भैया, हम कल सुबेरे से आई जा। हाँ। अब भाई हमका ठीक है? तोका ये पानी लाइ देइहैं, इनके गारंटी है। ठीक है। ठीक है, जब तक मोटर गड़े ना। हमरे लड़के के पेट झरता है, बार बार लैट्रिनो करता। चला, हम इनका बहिने कह दे, तू यहीं रह। बाबू, हमसे ना हो पाए। अरे, कई घरे रही है, ऐसे बता देता है। हम कहा थी काका, कहा में करे में बहुत बड़ा फर्क होत। हम कहा थी 4 दिन शौचाय देइहैं, 1 लाख लगाऊ, 1 बीघा बेच, 10 बीघा बनतो तो है। जमीन की कीमत कितना, 5 साल में, सुना पहले, 5 साल में 10 बीघा बनाऊ क्या? हाँ। 10 गुना कीमत यो तो बढ़े। हाँ, बढ़त बा। जमीन की कीमत बहुत बढ़त गया दिन के दिन। हाँ। बनवाइन का तो है, सब सूल होइ जाए, टेंशन काहे लेता है? अच्छा, ठीक है फिर, ठीक है, ठीक है। भौजी, ये रहिहैं, करिहैं तो है। ठीक है। हाँ। और कमी जौन हो बताए दे तोका, सिंगारो वाली। सिंगार पटार वाला तू रहे दे, हमार आदमी बा। पूछ ले है और जौन मान ले कम बेसी होई। हाँ, ठीक है। हाँ। अब तोका वोट मिल जाए, हमार काम कइ दे, पहले वोट मिल जाए तो। भौजी हो, ई सब बात ना करा, वोट ना काम होइ गया, बिंदास रहा, काम होइ गया। चला ठीक है, ठीक है? जाई पनिया ना भरी। पानी ना भरा, पहुँचाओ का? एक बाल्टी पहुँचा दे यार, पहुँचाओ, अच्छा। पानी पहुँचाओ भौजी के। दिक्कत ना ले, हमरे जैसा सेवक केहू ना मिले ना, समाज सेवक जान ले। हाँ, काका तू चला वोट जीता, जय जगह जा वोट जान ले, मोहर मार के उबे 101%। देखे रे, आपका प्रधानी जितावत हा कि जान थोड़ा सबके घरे चूल्हा पोतवा दिया। अरे काका, चुनाव जीते का है तोका, चुनाव जीते का है, एका सोच चला हम 4 दिन बाद प्रधान, एका सपना देखा प्रधान बना है, कुर्सी पे बैठा, ई सोच के चला तो जीते दिया। मन मत दियो, शंका लेके ना चला कि जीते कि ना जीते। विश्वास है हमका ना हमरे ऊपर? हाँ, हाँ, विश्वास हाँ, है ना? हाँ, तू बस चला, हम ओका वकील बोलाए ओका, चला हुआँ जमीन वमीन का कंप्लीट करवाई, बेचवावा, पैसा ला, बंटवावा। अच्छा। काम करवावा, तू जीता बैठा है तू भाई। चला। चला। चला, तोरे भरोसे है। अरे भरोसा टूटे ना आता है। हाँ, चला। पानी पहुँचा दूंगा, ठीक है? और देख ला, आरी बगल के जरूरत पड़े। जल्दी जल्दी चाहो भाई, चलाओ। का करता है तू इतनी देर से? मशीन आओ वाली का? पाँच पाँच ठे मनई करे, तबो नहीं, तोहार कोर भर गड़ा है, तब हमन करे कोई लागत है। हाँ, जल्दी करा। बस भैया, बस, बस। अब इंतजार घड़ी का खत्म है। एक फरुआ मारे ना हमरे रहते हुए, बता देता है तोका मंगल भैया। यार, जमीन हमार यार, रोके वाले के है तू यार? बात समझे के प्रयास करा, एक फरुआ मारे ना हमरे रहते हुए। अरे बंद करेगा? यार, तू तो बंद करा, बंद करा, पहले बताओ थी, बंद करा। बंद ना हो यार, बताओ तो, ये रोक लइहैं अपने घर में। बस, सुना पहले, ना, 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 सुना, सुना। सुन तो ले। सुन तो बतिया सुन ले। देखा, हम आवे वाले पंचवर्ती में चुनाव लड़वैया ही, हम ना लड़बे, काका लड़, काका लड़, ये लड़ी हैं। हाँ, जिनका जनता ही है। जाना था ना? अरे यार, हमसे पैसा लग गया है यार। पैसा? अरे और का? कितना पैसा? अब प्रधानिये लड़े बरे। अरे जानता है, 20,000 रुपये लग गए इनके माई खुदे हमसे। हाँ, तो लग गया, काहे चिल्लात है? सुना, हमार बात सुना। केथा बरे भी हमारे बोरवा रोकवा होता, हमारी आत्मा के? होता है। के यार रोकवाई बोर? मतलब प्रधान बनबे तो ये सब करोगे तू, बोर थोड़ा रोकवा पहले तू ही आवा। हाँ, बतावा। तोका अब एक फरुआ मारे के जरूरत है ना, ताहे काम का गड़वाइया है? समरसेबुल। समरसेबुल? हाँ। गड़वावे के नहीं, आ गड़ी है। गड़ का होगा है, पंचवर्ती बीत के का लिखत है यार, ऐसे लिख लिख के लगा लौट मैंने भाई। अरे लौटे वाली बात जिन करा। हम अब देख लिए, वो पंचवर्ती 5 साल एक प्रधान रहे, हाँ, तभी बोर करा ये बोर करा, करा। देखा, सब कहा थे, पहले सब वादा करें, लेकिन हम वादा बाद में, वादा करबे करबे, पहले काम कर दिखाऊ, तब फिर वोट देहा, नहीं ना देहा। तो हमें का है, पैसवा तू दे दिया, रिबोर वाला मशीन नहीं, लिखा जे ना, लिखा जे भाई, फिक्स हो लिखा वाला काम नहीं ना। सुना, फरुआ ना मारे तू बस, अब कोनो दिक्कत नहीं, तार काम हो ही गया है। अरे भैया, हम हार गए, हम हार गए, प्रधान के मोहे लागत लागत, गोड़ धरत धरत हाँ, रिबोर पहले करवा हाँ, बस, और का? ये चाहिए तोका ना? हम कहत है, कसम खाबे, गंगा उठौबे। गंगा ना कहा, गंगा मिल के हम डुबकी लगाई ले, और बोला, कहा डूब के मर जाए। लेकिन हाँ, बात हमारा पक्का समझा। तीन तीन थी मनई करा के गड़हा खुदवाई हम सारे के यहाँ। अब बिल्कुल दिल लगाया मनई। शिवम में बुलवा के खाना तू। अरे का बुलवाई? कुल लगाए दे, यहाँ हुआ पानी भरे भरे तो कितना मनई मिली है? तो पैदा और कर ले होता, काहे में नहीं पैदा करे? दो ठो में बस कह दे है। 10-15 लड़का तो होगा कम से कम अरे पैदा करे। वाला फोन करता होगा, बाजार लगावे बतावा। हाँ। पैदा यहीं के चाहे होता है, थम के आवा। आज 10-15 लड़का पैदा करे होता, आज चुनाव काम देते। हाँ, हाँ, जगह जगह लगा दी, 10 घर में लगवा होता ना। कपड़ा धोवे ना, केहू पानी, केहू चूल्हा पोते। भैया बंद करा, तू बताई, फरुआ न चलाए, ताहे काम होई गया तू। यार, हम कैसे मान ले यार? फरुआ को ना मारा। फरुआ ना मारे को बस। देख ले। हाँ, हम और देखा भाई, हमरो सब देखा। देखा, हमरो सब कहाँ माना था? तब तक हमसे पानी न पाए पिए के। नहीं, नहीं, पानी मिले, घबरा जिन। तू एको फरुआ मारा जिन, हमारा गारंटी है, अगर ना काम करा दे, देखा, ई हमका ढेर फुसलावा जिन। तोहार लिख उठा काम, तोहार काम होई गया है, एबरे हम समाज सेवक पक्का ही जान ले। फरुआ अगर चले, फरुआ चले, हमरे ऊपर चले, नहीं ना चले, हमका जान ले, विश्वास करा तू। हमका ना है, हमका, हाँ, हमरे अगर फरुआ चले, हम समाज सेवक अगर फरुआ चले, हमरे ऊपर चले, गड्ढा में फरुआ ना चले। वोट चाही, वोट चाही तो चाही हमका। मतलब तू प्रधानी पहले हमका दे देबे? दे देबे, दे देबे। तो उठा फिर। हाँ, दे दे। हाँ। लेकिन असली मर्द तू होबे ना, तो दे देबे। मर्द ना है। जीत जीत चला जा, लौटबे ना कर। हाँ, ये लौटे ना, हम काम कर दिखाओ, तो वोट दे भाई। चुनाव पहले एक महीना पहले तो गड़िए सब काम। चला ठीक है। सामान लिखाओ, का का चाही तोका? का का चाही? हाँ। कॉलोनी लिखा। कॉलोनी होई गया, चला। कॉलोनी ना, कालोना लिखा। कालोना लिख लिया, चला, होई गया। 3.5 लाख वाली। हाँ, बड़कवा। और का जोन? हाँ, 3.5 लाख सौर ऊर्जा ऊर्जा सब मिलत है। अच्छा, सौर ऊर्जा। और का? हाँ, जोरे खिल गया। ओका कालोना बोलत। हाँ, चला, होई गया। हाँ। कालोना होई गया। कालोना होई गया, समरसेबुल होई गया। समरसेबुल होई गया तो है। समरसेबुल पूरा है, मुंडी उंडी साइड मारी बोरे हुए दिखा। इंजनो धरवा दी का, ठीक, मान ले लाइट नहीं रहत, सब बंद है। चला ले। हाँ। इंजनो ना? हाँ, वो चला, इंजनो का सामान बढ़ा देते हैं। अच्छा, हाँ, बढ़ा दे। लाइटिंगो नहीं पता चला। हाँ, लाइटिंगो। कई ठी चाहिए लाइटिंग? लाइटिंग रहन, वो वाली लाइटिंग हमारे प्रधान खाई गए जो रहन। अरे प्रधान का लैट्रिन हो गया। अरे यार, लैट्रिन के पैसवा जो ना रहा। अरे, हो गया काका, हो गया। लैट्रिन हो गया और का? लैट्रिन हो गया, बाथरूमो बनाए दे, उसमें मेहरारू खुले में नहात है। नहाए बाथरूम हो गया। हाँ, नहाए पर। नहाए देता खुले में, कम कम लड़के। हवा तो लागत। हवा तो लागत। हियाँ हवा ना लगवाओ, क्या जानता देहात, सारे हियाँ डंडवार कूद कूद अब भाई देहात में क्यों नोच न ले? रहा जा। बाथरूम लिख लिया हमारे। काका, बाथरूम यार गलत मांगता है यार, काका। गलत तो है, लिख दिया। नहीं यार, हाँ। हमारा घाटा रहे ना। हाँ। बाबू। असल में ना, हाँ। मेहररुआ इनके का भाई, मुझसे नहीं हो रहे थे। बाथरूम बनवा दे काका, मेहररुआ इनके नहात ना। हाँ। संझा सबेरे झाँके थे। हाँ, झाँक न पाऊ गया। झाँक न पाऊ। तो रहा क्या ओकर? ये तो मतलब अपने गोड़े कुल्हाड़ी मारे। लिख लिया। हाँ, हाँ। भैया हो, देखा। अब आप कुछ ना, कुछ ना, कुछ ना, कुछ ना। देखा, बाथरूम तोका न मिल पाए, लेकिन बाथरूम के अलावा तोका अच्छा एक्स्ट्रा चीज हम तोका दे देबे। हाँ, दे देबे। एक आध कमरा और बनवा दे। हाँ। चला, ठीक है? लेकिन बाथरूम ना बनवाओ यार। चला, हम अंग्रेजी लैट्रिन बनवाते वहीं बगले। अंग्रेजी? हाँ, जो हम बैठ पेपरवा पढ़ाते न, निपटत कहीं। एठी नहीं आई है। हाँ, हाँ, कौन या वो? मतलब, ओमा हगौ ना परत का? नहीं, नहीं, नहीं। अच्छा। ओमा लटक के हगे पड़े, उल्टा। उल्टा लटक जाबे, लैट्रिन वाला सिस्टम ओमन है। उल्टा हगे पड़े। ओकर रहा जाए यार, जौन चीज बैपरे ना ने, ओका हम जानित ना है। एक दाई बैपर ले आओ का? एक दाई बैपर ले आ। बैपर, बहुत मजा, बैपर के देखा है। हाँ। जान ला बहुत खुशनसीब है, जान ला इंडिया में पे ही बहुत ज्यादा सप्लाई एके नहीं है। हाँ। बहरे से मंगवा के, तोहरे पर स्पेशल मंगवा के लगवा दे। एक लगवा रुक जा, रुक जा, हमारा बात सुन ले। हाँ। बाबू, मोबाइल निकाला। अब वीडियो बनावा, जौन जौन लिखे हैं, का बोले बताई। हम ये सब इतना मानब। चला ठीक है भैया, हाँ, और हाँ। टेंशन ना ला, सब काम तो फिट है। पहले बोला। पहले दे दीजिए। हमारे सामानवा जौन लिखे हैं, एका बतावा, बोला, कैमरा चलता है, बोला अब एका। काका, इधर यार नरवा बजा पूरा चड्ढी खोल भाई। हाँ, हाँ, जना तो वैसे बा। बोलबे का, फुसुर अच्छा, तो कुछ ना कहा तो देखा का, हम कहे का सामान और बढ़वा दी। काम ना हो, देखा, देखा, वायरल कर दिए ना। हाँ। पढ़ा, पढ़ा, सुनाओ तो एक, हाँ, मोटर हो गया। हाँ। का भाई, यहाँ नमाज पढ़ता है का तू? लैट्रिन हो गया। हाँ, लैट्रिन हो गई। एक कमरा तो है, घर हो गया। हाँ। एक कमरा का हुआ? कॉलोना में तीन कमरा, एक बरामदा हुआ था, सौर ऊर्जा सहित ओका लिखा। कॉलोना, कॉलोना। बहुत अच्छे तरीके से माने पाला पड़ गया काका। हाँ। ना तो का तू जानता है कि कुछ ना भैया, तहाँ कर दे, बने, बने। सुना था तो बने, बने। ना यही। तो लगे बहुत होशियार है। होशियार है। क्या लिखा? कॉलोना, बड़कवा कॉलोना। बड़कवा। और एक ठे जनरेटर हो जाता है। हाँ, जनरेटर हो गया, नल आइत है पर। हाँ, एक कमरा एक्स्ट्रा जोन लिखे रहे। हाँ। टॉयलेट। काहे गोली जिन करा ओका। हाँ। ओका एक ही कमरा लिखा। चला कमरा। हमरे सामने, हमरे आँखी सामने तू गलत करता है, तो बाद में का करता? चला। लंबा लंबा कह दिया। ठीक है, ठीक है, ठीक। हाँ, सही निशान। चला। और का लिखाए रहा? अरे, लिखे तो आप। हाँ, रिबोर रहा। हाँ, बोरा, बोरा, बोरा। बोरा दे दे। रिबोर। रिबोर, हाँ, रिबोर। अच्छा। हाँ, काका भुलातो नहीं है यार, इसको। हाँ। हो ही गया। चला, हो ही गया। अब खड़ंजा हमें दुआर से निकलवा दे, पट्टीदार से वो झगड़ा। खड़िंजा तो लिखा नहीं का, खड़िंजा कहाँ? ओकर लिख लिया ना। लिख लिया ना। अभी तो अंत में बतावे के रहन, वही बतिये खत्म कर दिया, खड़िंजा लिखा ओकर। बस, इतना काम में एक आध दो काम हमारे पहले कर दिया, हमारी बोर कराओ पहले, चुनाव होत रहे आप धीरे धीरे, ठीक है? लेकिन बात ये ध्यान दे रहे हैं। हाँ। वोट हमका मिले के चाहिए, कम कम 20-25 वोट मिले के चाहिए घरे से। हाँ, यहू, हाँ, सब वोट तो यहू रिकॉर्ड करा, 20-25 वोट मिले के चाहिए। हाँ, रिकॉर्ड हो। 8-9 जने का हुआ भाई, इतना तो दूध दे। ये हमू न बोला। हाँ, के हमू न बोली। कै वोट मिली? नौ वोट मिले, नौ जने यही। 25 वोट। हाँ, चला, जब हमारा इतना काम हो जाए, दो चार वोट हम फर्जी दिवा दी। ठीक है। ऐसी बात ना है, लेकिन काम करावा। हम डेराइत ना, हम कैमरा में बोले, तू आप बोला खुल के, और चला ठीक है, जा। अरे पड़ोसी हरे देवात है, जैसे टपक के रतिया में बतलात है। कमवा करावा, हम सबको पूछ लिया, एक ले आओ। ठीक, ठीक है। हाँ, 10-20 वोट और आरी बगल से खींच लिया। हाँ। देवा दा, काम और होइ सकत है। हाँ। चला, ठीक है। चला, ठीक है। हाँ, चला जाए। ठीक है, हाँ, जा। चलते हैं। जा, आप काम में ध्यान दे बस। वोटे बाद में। मछली वाले के ना काट दी का? मछली वाले के मना कइ दिया, हियाँ फ्री होए वाला है, ई में तुम लिखवा ले ही। फोन कइ दे भैया कि बे रुक के आओ 2-3 दिन, प्रधान के कराओ थारी रिपोर्ट। ठीक है, चलो। हाँ, बतला दे, चला।